लियो, तुम्हें तो आखिर टाइम मिलत नाहीं रहा, हम अपने आवे परा तुमसे मिले। हम जानत रहन कि हम ऐसे टाइम निकरते रह जाब, हमें टाइम मिली नाहीं और तू आइ जाबू कहियो मिले। का करी, छुट्टी के इंतजारी करा करी थे, छुट्टी मिलते नाहीं है। हमहू तो बिजी रही थे, कैसो कैसो टाइम निकाल के आए, रात भर नींद नाहीं आवत है जानू। काहे निंदिया हरी उठा? अरे हाँ भाई, नींद क्यों नहीं आ रही है? तू तो जनती हो बहिनी, बड़की लड़किया शादी ब्याह करही नाहीं कहती, और वह लड़को हमें पसंद आइ गा है, तो एक दिन चलती तुहीं कहती मौसी हुओ, क्या जाने तोहरे बात मान जाए। अब हमें तो संडे का छुट्टी मिली, और जहाँ तक हमार सुझाव है, हम तो यह सलाह देबे कि बिटिया का कुछ सोचे समझे टाइम दियो। ई तो तोहार बात सही है, हमहू मानित है, लेकिन लड़कवा ठीक नाहीं है। अरे लड़कवा का हमसे ढेर तू नाहीं जनबू। हमरे जब जियत रहे मने तोहरे जीजा, तो यन्ही के ऑफिसिया में तो लड़कवा पहले कमवा करत रहा, और ये आवे घरे तो हरदम बखाना, कहाँ बड़ा सुशील शरीफ लड़का ईमानदार है। तब इतना कहाँ दिमाग में आवत रहा कि हमरे लोग के बिटिया छोट छोट ही, हमरे लोग कबो बियाह ना लियब। भाई उनके लोग शुरू से बड़ मनई रहे। अब कमैया धमैया है लड़को भले कम है, बाकी तो प्रॉपर्टिया घर में बनाए नाहीं डारे हैं, देखती नाहीं। अरे अब वह जौन लफड़वा में बाझी गए, बिल्डिंगिया बनवाए रहे फाटी परा, आधा तो वहीं चला जाए सुनी था कुल। चला जाई तो चला जाई, कौन सा हमरे लोग के बिटिया बेरोजगार ही, इतना रुपया छापत ही। बसरते अच्छा लड़का मिल जाता तो जिंदगी अच्छे से कट जाता। और यह बिटिया डरात ही, यही मारे बियाहवा नाहीं करा चाहत ही, मने देखत नाहीं हुआ है ना। हाँ, वह कहा थी कि मम्मी कमाए धमाए से हमें नाहीं मतलब है, शिक्षित रहे, कमाए थोड़े कमाए, अपने पैर पे खड़ा रहे, लेकिन भाई जैसन क्वालिटी होए चाहे मर्दन के अंदर वह क्वालिटी रहे। देखो बहिनी, पहले 100 में 10 ऐसन रहत रहे, लेकिन अब तो 50% है हो, 100 में 50, जौन सुतार नहीं मिलत हो। तू चली आयो टाइमिया निकाल के बस। नाहीं जानते बहिनी, हम इतना परेशान है ना कि अब जब धीरे धीरे ऐसे बिटिया के उमरिया निकल जाई ना, तब फिर ओकर फिर मन नाहीं कहीं बियाहे वाहे, अभी 4-6 साल टाइम है यार। यही में अगर पलझा लझा लेंगे तो कई ली है, नाहीं तो जब बिटियन के 30 से ऊपर अगर भई तो जान लो वहर फिर उनका मन नाहीं कहीं बियाहे से मन हट जात है। हाँ तब और का, कुल चीज उम्र समय से होत है। और तू देखते ही हो, कहे वाले के मुँह नाहीं पकड़ पावत है। अभी सौतिनिये हमार हमें ताना मारी है कि बिटिया कमाई जे खात है ते हाली बियाह नाव नाहीं है। हमें तो लागत है पीठ पीछे औरो मेहरारू कहत है यहाँ अल्ला मोहल्ला। हाँ तो कहे वाले के मुँह पकड़े है कहता हुई है। तो ये कुल आयो बिटिया को समझायो। आइब आइब, हम टाइम निकाल के जरूर संडे का अइबे चाहे जौन हो। मने अपन बिटिया हो, अपने घर का बात है तो अइबे नहीं करब। हाँ तो का कत्ती टाइम निकाल के हुआँ चेत से चली आयो, तो हम चली था। देखा थी सात-आठ साड़ी में फाल लगा, वही दिन बैठी रहन, तौने में पाँचे ठुमा लगाए पाए, अबहीं दुई ठो बाकी रह गए। परेशानी तो रहता है, तो छोड़ा जो कमरा उमरा बन है। कौन सा तोहरे साथे नेकी करे हैं, बड़ी सती सावित्री तू बनी हो। हाँ, हाँ, अब जल्दी ये छोड़ाए, काहे से कि सुना था कि ठिका थी। 99% तो सुना था कि एकदम मने कवरेज भई है। हाँ, मने बताओ, जौन काम बिटिया छोड़ाए दे रही बेचारी, तौन काम तू फिर शुरू कर दियो, बिटियन के गुस्सा लागे तोहरे ऊपर तो कौनो गलत है? मने जे तुहे घर से निकारिस, एक कोठरी रो रो मांगत रहो, एक कोठरिया नाहीं देवे तैयार रही दोनों परानी। तेका तू ऊपर के खाली करा पूरा फ्लैटवे थमाए देहू। अरे का करी बिटिया, वो तो कुल गुस्सा थी। अब हमहू लिहाज कइके दई दिहन, नाहीं बड़े बढ़िया से बहिनी खर्चवा चल जात रहा। अब वह है कि उनके लोग का राखे से 1 रुपया किराया भाड़ा थोड़ा ना मिले खा। फ्री फंड का बेशरमाई रहे चला, हम मेहरारू लड़का लइका। दूसर मेहरारू तोहरे जगह पोत ना तो ऐसन मर्द तज दियत। हमार मर्द खुदे अस रहत तो हम तज दीत, लेकिन अब तो वह दुनिया में नाहीं है, इतना नीक रहे बेचारू। ई तो हइये है बहिनी, तोहरो बात सही है, लेकिन तो हम नाहीं उमेरवा कह पाई थे तो का करी? हम केतनो बेकार बने कोशिश करी थे तो कान कैसे उनके नजर में नीक हो जाई थे, हम बेकार बनी नाहीं पाई थे। जाए दो, अच्छा कौनो बात नाहीं है, जब तू वह मेर के नाहीं रही तब नाहीं हो पावत हो और का। ठीक है बहिनी, जात है ना। हाँ जाओ, सियो फारो, नाहीं देर होई। यह हुआ, नीक मनई के साथे बेकार हुआ था। हम तो हमार दवाई लेवे गा है, अब तो हम वैसे ठीक होइ गए, लेकिन पागलपंथी का हम खाली नौटंकी करे खजान बूझ के। अब हम सोची थे, दाव बहुत बढ़िया है, घरे है नाहीं क्यों, काहे ना जाई किचन में कुछ अच्छा बना के खाई ले आज। काहे से कि हमें परहेजी खाना खावा खावा सब हमार मुँह कुछ कह डारे हैं, मने हमरे मुँह का स्वाद बिगड़ गया है, चटपटा चटकार नहीं है पाए कहियो खाए। आज जाई थे खूब चटपटा चटकार बना के खाना खावे, चटक के, और झट से माज धोए धई देब, केहू कुछ नहीं जान पाई है। और नहीं तो केहू जने जो तो आए पर यहाँ चक्के, तो यह कहिए कि ये पागल ही तो बनावत खात कैसे ही। जाऊँ फटाक से कुछ बना के खा लूँ। अरे वाह, खाना तो बढ़िया चटपटा खाए, मजा आ गया। बर्तन भी माज धुल दी हूँ, किचन भी साफ कर दी हूँ, कोई जान भी नहीं पाएगा। बल्ले बल्ले, बल्ले बल्ले। वो मम्मी। दूर हटो, दूर, मेरे पास मत आओ, दूर हटो, दूर हटो तुम हमसे, दूर हटो, दूर। मेरी गुड़िया कहाँ है? गुड़िया, गुड़िया, गुड़िया दो, गुड़िया, मैं अपनी गुड़िया से खेलूंगी। मेरी गुड़िया, मेरी गुड़िया। विशाल, क्या हुआ बेटा? अरे पापा, देख रहे हो मम्मी की हालत एकदम पहले की जैसी हो गई। तुम भी दूर हटो, मेरे पास मत आओ। क्या बताऊं, एक मुसीबत टलती नहीं कि दूसरी मुसीबत फिर खड़ी हो जाती है। इतना अच्छे से ये कवरेज कर ली थी, ठीक हो गई थी। क्या बताऊं बेटा, ऐसे कैसे काम चलेगा? मम्मी, चलो, चलो तुम उस कमरे में लेट जाओ, चलो आराम से। नहीं, मेरी गुड़िया लाओ, गुड़िया लाओ, गुड़िया से मैं खेलूंगी, मैं अपनी गुड़िया से खेलूंगी। मेरी गुड़िया, मेरी गुड़िया। ठीक है मम्मी, चलो मैं तुम्हारी गुड़िया तुम्हें देता हूँ। हाँ, मेरी गुड़िया दोगे? चलो, हाँ, चलो। ले जाओ बेटा, ले जाओ अंदर। का बताई, हम तो बहुत परेशान होइ गए। अब जब उनके पत्नी के स्वास्थ्य में सुधार होइ गए, तब वो नाई जात हैं। अब लागत है हम ही का खुल के कहे के परी, ऐसे पहले कि हमार बिटिया हमरे ऊपर गुस्सा दिखावा कि हम इनसे कहीं देख परी कि अब छोड़ दो मुआ। आखिर हमहू थक जाए थे, कब तक अब हम कपड़ा लत्ता सी। अब इन्हें खुद सोचे के चाही कि जौन काम बेचारी छोड़ के बैठी रही, तौन फिर से शुरू कर देहिस। ना इतना मुसीबत में डाली, लाओ निकल जाई। कपड़ा सियत सियत हमरे आँखी से हाथ और करिया कुल पिराए लागत। आज तो हम उनसे खुल के कह देब, चाहे जौन हो। सुनो, हमें कुछ तुमसे जरूरी बात करे का। हमहू का तुमसे कुछ जरूरी बात करे का, लेकिन तू ही कह दो आपन पहले। हमार तो दुख अइसन है जौन खतम होए के नामे नाहीं लेत है। फिर से उनके दिमागी हालत ठीक नाहीं है, फिर से वह पगलाई गई। अब पहिले से ज्यादा पगलाई गई। अब तो आऊं बाऊं बकत ही जौने पावत ही। और हम चाहित है जब तक उनके दिमागी हालत पूरी तरह ठीक ना हो जाए, हम तुहसे यह कहे आए हन कि अभी कुछ दिन और हमरे लोग कहे रह लेवे दो। अरे बाप रे बाप, ये तो नई मुसीबत खड़ी हुई है। कहाँ कहे वाली रहन, अब छोड़ दो रूम, कहाँ सुनाई दीन। अब हम कैसे का करी, इतना तो हम निर्दयी नाहीं हो सकी था। अब बिटिया बाहर हमें बोले लागई। देखे, आपन मुसीबत देखत हो, हमार मुसीबत नाहीं सोचत हो। हम सिलाई कढ़ाई कुल काम बंद कर दिए रहन, फिर से हम शुरू कर दिए। आखिर उम्र समय से सब कुछ अच्छा लागत है। जब बिटिया दमाद वाली हो जा, बिटिया जवान हो जा, बड़ी हो जा, तब ई कुल अब नाहीं करे मन कहत। हमहू दुई कौर खा के आपन सुखी रहन। बस कुछ दिन और, कुछ दिन और बर्दाश्त कर लो, हमरे लोग का रह जाए दो, ओकरे बाद हम एकदम हम छोड़ देब रूमवा। एक चीज जानत हो कि ऊपर का रूम उठाए दे से हमार खर्चा पानी, हम अपने बिटियन के कसम खाए रहन कि नाहीं बिटियन के खाब। अब हम यार यही नाते हम सिलाई कढ़ाई का काम शुरू कर दियन, फिर से कुल आपन आल फाल लगाई थे, ब्लाउज ब्लाउज जौन कुछ सिए का सियत है सबका। अब हमार हिम्मत साथ नाहीं देत है, अब जीव कचा चुका है, नाहीं सिए फारे क मन कहत है। और रही बात, हम अपने बिटियन को थामी थे, मझिलकी बिटिया के ऊपर इतना गार पड़ी है, सास वास से रुपया पैसा बाहर मांगे, किच किच हुए कुल, हम उहू थोड़ बहुत राहत लगे तो बिटियन लगे बहाई दिया करित। और छोटकी बिटिया थोड़ बहुत दे दिया करित। सब सास वास बहुत सख्त पाही, केहू के सास नीक नाहीं मिली दोनों जनी। उनके लोग अपने सास से चवन्नी नाहीं मांग पउती। तो के एक ठो कहे वाली बात हुए कि सास वास अगर नीक रहे तो नौ नौ रोटी मिलत है तो पतोह लोग सुकून से खाई लेनी कि चलो हमार ससुइया नीक ही, हमें रुपया पैसा कौन जरूरत है, का करे मांगी। ससुइयो बड़ी हर हट झगड़ालू पाही, न के गुस्सा रहत है सब जनी, कहे नहीं कि मम्मी हरदम सोचनी लड़बे करी न खुराइली। हमार बिटिया आपन आपन कष्ट काट काट अपने घरे दुआरे हैं, टाइम टाइम पर मिले चली आवल करत ही। सभे जनी आपन बगलिए बसी ही। हम अपने बिटियन के बियाह ही नाते हम दूरे ना किहन कि जौने से खाली दादा हमरे बिटिया उन्हें ले है, हमार बिटिया हमसे मिले आवा करिहैं। हमार बिटिया छोट छोट कुंवारी रही और जौने घर समैया तू हमें घर निकारे रहो, हम रहिए हम सोच लिए रहन कि कब्बो जवान भई बिटिया पढ़ा लिखा बियाह गौन अगर करेन तो हम बगलिए बगले बसाइब। काहे से भाई बाप का तुम प्यार पाई नाई तो कम से कम महतरिया से मिले आवा करिहैं, महतरिये बपौ रही उन्हन के बेचारिन के। यही मारा हम मझली के घर में अपने बड़कियों के करा चाहित है कि वही कह दी कि जौने इहो बिटिया नजदीक रहे। हमरे ऊपर तो कौनो गार्जियन का हाथो नाई रहा, हम अपने माई, अपने दादा, अपने कुल रहे। अब्बे बिटिया सुनिए कि फिर तू कहा थो रहा का, अब हमें बोले लगी हैं। देखो जब छोटी रही तो डांट डपट दी के अपन समझाई देत रहन। अब सब जनी मैच्योर हो गई, सबके दिमाग हो गया है। अब हमरे दिमाग से नाई चली है बिटिया कि हम उल्लू बनाई दी, बुट्टा पढ़ाई दी। अब लड़का नाई ही केहू जनी, सब समझदार ही। कुछ दिन, बस कुछ दिन और, ओकरे बाद जैसा बैठी कहीं है तैसा हम चला जा। ठीक है, कुछ दिन और कैसे देखी था। कितना मेहनत हमसे करवाई है भाई, बिटियन से सुख मिला लेकिन मर्द से कबो नहीं। चाहे तो हम अब्बा गुस्सा के निकाल दी, बकिर तो हम बहुत दूर तक सोची थे, कितना हो तो मर्द हो सुहाग हो हमार जियत हाँ। का नहीं कहे औरत मजबूर हो जाए कुल ओर से। काश वह जौन बचपन से हमरे लोग का सिखावा रहा था पति परमेश्वर हाँ। ये कुल का असर है पुरान मनई हुई हमरे सब। नहीं तो अब के जुग के बिटियन के पति परमेश्वर हाँ कही दे तो अब देखो सोरा बात सुनाई है कि पति परमेश्वर हुआ। मम्मी, ये मम्मी, ये देखो मम्मी, हमार पहला पेमेंट। अरे बिटिया आई गई। अरे वाह हमार बिटिया, आज तो तू दिल खुश कर दिहू। इतने में तो बहुत अच्छे से हमार तोहार एक महीना खर्चा चल जाई। अरे मम्मी, ज्यादा खुश होए के जरूरत ना है, सिर्फ 20,000 रुपया है। अभी स्टार्टिंग में 20,000 मिली, जब 6 महीना कै ले जाब नौरतन के यहाँ काम ठानी के, तब 10,000 और बढ़ी हैं। तब फिर जब 6 महीना कै ले जाब, तब सीधे 50,000, यानी पूरा साल लगई हैं। हाँ तो मने पैसा कहूँ पेड़ में उगत है, मेहनत से तो आवत है। क्या हुआ मम्मी? अरे कुछ नहीं बेटा। मम्मी जानती हो, सारा दिन तो ऑफिस में काम करती हूँ, ऊपर से बॉस की किचकिच। इतनी मेहनत से इतने पैसे कमा पाई हूँ, पर खुशी तो इस बात की है कि इस भाई से छुटकारा मिला। अब उसके आगे हमको हाथ तो नहीं पसारना पड़ेगा। हाँ बेटा, ये तो बात सही है। और अच्छा तो ये है मम्मी कि हम अपने भाई का पैसा कमा के जवाब तो दे पान। मम्मी, इसमें से कुछ थोड़े बहुत पैसे अपना रख लो और मैं रख लेती हूँ। हाँ बिटिया, पैसे की तो जरूरत रहबे किया, पैसा तो इस समय हमरे पास एक्को रुपया नहीं है। पर बिटिया, थोड़े बहुत क्यों, दे देना, पूरे रख लेती हूँ। अभी तो मुझे साड़ी वाड़ी लेनी थी और शॉपिंग में कुछ कॉस्मेटिक सामानें भी लेनी थी। अरे मम्मी, तो इन पूरे पैसों का क्या करोगी? तब मैं तुम्हें दे दूंगी तो मेरा क्या होगा? अरे तेरा भाई तो एक बार मांगती थी तो पूरा पकड़ा देता था। अरे मम्मी, तब वो भाई का पैसा था, ये मेरा है। ऐसा करो मम्मी कि आप पूरा पैसा रख लो, इसमें से थोड़े पैसे निकाल के एक दो साड़ी ले लेना। अरे पर बेटी, मुझे चार साड़ियों की जरूरत थी। नहीं मम्मी, अभी जब अगर हम लोग सारा पैसा खर्चा कर देंगे तो पूरे महीने तो इसको चलाना है। लास्ट महीने में पैसा कम पड़ जाएगा, खर्चा कैसे चलेगा हमारा तुम्हारा? ये लो, रख लो। और चलो मम्मी, मेरे लिए गर्मा गर्म खाना निकाल दो, बहुत भूख लगी है। अरे बेटा, आज तो तेरी पहली तनख्वाह आई है, चलो कुछ बाहर खा के आते हैं, वो महंगे वाले रेस्टोरेंट में। अरे मम्मी, वो तो बहुत महंगा रेस्टोरेंट है, बहुत पैसा लग जाएगा खाने में। इससे अच्छा है कि हम घर ही पे क्यों ना कुछ अच्छा बना के खा लें। नेक्स्ट बार अगर तनख्वाह आएगा मम्मी, तो पक्का आपको ले चलूंगी होटल। अरे जानती हो बेटा, अरे कल तुम्हारी भाभी कह रही थी, मम्मी कुछ पैसे की जरूरत आपको हो तो ले लीजिए, दे दूं, मटक मटक के कह रही थी। मैं साफ मना कर दी। बहुत अच्छा की मम्मी, बहुत बढ़िया की। बिटिया, सोच रही हूँ कि कुछ नहीं तो कम से कम ऑनलाइन मंचूरियन ही मंगा देती तुम। अरे, थोड़ा कुछ खाया तो जाता। देख, तेरे भाई से मैं भी पैसे नहीं ले रही हूँ, इस समय कुछ खाने को नहीं मिल रहा अच्छा। अरे मम्मी, आप चलिए खाना निकालिए, मैं खाना खाऊँ। अब किसी हिसाब से मैनेज करना है, समझने की कोशिश करिए मम्मी। अब नाश्ता करत ही, आवत ही। अरे जानत हो छोटी बिटिया, कल पता किहन अपने ऑफिस में लड़के के बारे में, बहुत लोग कहिन बहुत अच्छा लड़का है। मौसी, अच्छा है, तब तो सब कहत है। हेलो बहिनी, आई गई, आ बहिनी, करू नाश्ता? हाँ मम्मी, नाश्ता कइ लिहन, नाश्ता का फुल पेट खा लिहन, अबू जानो लंच कइ लिहन। बहिनी, है तहार मौसी वहीं कहत ही बड़ा सुतार लड़का है, कइ लो हमार बच्चा बियाहवा। फिर मम्मी, बियाह बियाह? मम्मी, हमें कौनो शादी वादी नाहीं करे का। देख लो, शादी कइ दिहू, दुइ लोग अपने घरे चली गई, ऐसा हमहू चली जाब, तब तोहरे लगे ऐसे सब खाली बीचे बीचे में आए पइहैं। अब ऐसा है, परमानेंट तोहरे लगे रहब। तुहू का केहू के सहारा लेक पड़ी बाद में मम्मी। अरे बच्चा, तू हमरे बुढ़ौती उढ़ौती चिंता ना करो, हमार ऐसे कट जाई। देखो बिटिया, ना बियाह गौन करबू ना, तो तोहरे मम्मी बहुत टेंशन रहत है। सोचत ही दुइ बिटिया कइ ली, एक ठो कुंवारे रह जाई, दुनिया हंसी इनके ऊपर। हाँ दीदी, और तू तो ऑफिस चली जालू, तुम्हें पता ही नहीं है। अरे पूरे मोहल्ला हल्ला करते पीठ पीछे कहे नी कि बिटिया कमाई खात ही। हाँ बहिनी, सब कहत है जब बिटिया कमाई खात ही, तो बियाह करे के नाव ना लेती मेरी बिटिया जल्दी, उनसे कमवावे नहीं। बिटिया, बहुत अच्छा लड़का है, मान जाओ, करे के तैयार हो जाओ, ऐसा लड़का मिली नहीं। अरे मौसी, खाली हमें कुल मिला के डर लागत है कि जैसे पापा निकल गए रहे, हैं, वैसे ना मिल जाए हमें। अरे हमार बहिनी, वस कस तहार हालत होए पाई, वस काहे तहार हालत होए पाई, तू अधिकारी हो। जे एको रुपया नाहीं कहूँ कमात ही, तेकरे लिए दिक्कत है। देखो छोटी ना, हर औरत के लिए दिक्कत रहत है। अब तुहू पेंटिंग वेंटिंग के चार पैसा कमात हो तो अपने पति का अच्छी लागत हो, ना कमात हो तो देखती तोहरो उहे दशा होत। सास तहार कौन मेरी देख लो, एक दिन साथे ना रह पाइबू। अब ई तो दीदी, अब लेकिन बहुत अच्छे हैं वो तो ठीक है, ऐसे जान लो दीदी के जाने अच्छे मिल जाए तुम्हें, सास से क्या लेना देना। देखो बिटिया, कौनो जरूरी नाहीं है कि जेकर मेहरारू कमाए तही मर्द मोहात है। बहुत समझदार बेचारे ऐसन होत है कि एको रुपया ना मेहरारू कमाती तब्बो मोहात है। ये तो है ही है मौसी। अरे कइ लो हमार बच्चा। अच्छा ठीक है, जब इतना सब जनी परेशान हो तो चलो हम तैयार है, कइ ले। ठीक है मम्मी, ऑफिस का टाइम हो गया, जात है। जा बिटिया। अरे बिटिया देखो, तहार दीदी मान गई। अब्बा हम मिठाई लेके आए थे, बहुत खुशी का बात है, चोरवा फ्रिज में धरे रहन। हे बहिनी, तू मिठाइया खा लियो, मुँह मीठ कइ लियो, तब जाए, बहुत खुशी का बात होई गया ना। हाँ हाँ, लाओ लाओ, खावा जाए। अरे वाह, मैं 12 इतने अच्छे नंबर से पास हो गया। चल रहा हूँ बड़ी मम्मी को और पापा को पहले खबर सुनाता हूँ। कितने अच्छे मेरे नंबर आ गए, इतनी खुशी की बात है, सब खुश हो जाएंगे, सबसे ज्यादा बड़ी मम्मी पापा दोनों लोग। विशाल का पापा चला गए ऑफिस, और विशालो नाई घरे है, छोटको नाई घरे है। लाओ मौज से मोबाइल देखी आज फुर्सत में। हाँ, यहाँ बैठ के आराम से देखब। हाँ, बहुत दिन से पगली का नाटक करत करत फोनो देखे बदा नाई होत रहा। आज ये तो घर खाली बा है। अरे, ये तो मोबाइल देखत ही, लगता है ये सही हो गई है क्या? देखने में तो लग रहा पागल वागल कुछ नहीं है। अरे सुनो, अरे तुम मोबाइल देख रही थी, लगता है तुम पागल नहीं हो ना? नहीं नहीं, हम पागल है। सही सही बता दो, तुम पागल नहीं हो ना? पागल बनने का नाटक की हो ना? देखकर तो वैसे ही लग रहा है। अचानक से आकर देखा हूँ, एकदम होशियार चित बढ़िया देख रही थी स्टोरी। मैं जा रहा हूँ, बड़ी बीबी को अपने सच सच बता दूंगा कि अब ये पागल नहीं है, ठीक हो गई है। अरे जा सच सच बताओ ना, घर से निकाल दी तो कहो का? क्या मतलब? मतलब ये कि वह चाहत हो ना कि घर से निकाल दिया, जैसे जान जाइए कि हम ठीक हो गए, तैसे ना निकाल के हमरे लोग का बाहर कइ दी तो कहो का? इतने दिन से सिलाई कढ़ाई करे लागी, फिर से कचा नहीं मैं। अब जानत हो, हम ठीक हो गए रहन, लेकिन तो हम पागल के नाटक है ना, ते करे पड़ा कि हम जानत रहन कि जैसे हम ठीक हो जाए, पैसे सब कहे लगे कि रूम छोड़ दीजिए, रूम दूसरा ले लीजिए, नौटंकी मारे लगी हैं। यही लिए हम जान बूझ के फिर से पागल हो गए रहन यार, कि जौने रहन मिले। तो ना जानते, जैसे बजाए के खुशखबरी सुनाइबो कि ठीक हो गई हैं, तैसे देख लियो, बिहाने पर प्लान बन जाई और सामान लाद के ऐसे जाए पड़ी और फिर वह गंदा गंदा लैट्रिन बाथरूम मिली और ढंग का कमरा पाइबो ना, वह पुरान जिंदगी वापस आ जाई। अच्छा, तो यही लिए तू यार जानबूझ के नौटंकी करे रहू ना? हाँ। तो आखिर अभी तहार नौटंकी कब तक चली मेर? ये हमार नौटंकी चली नहीं, अब हम भी पागल का नौटंकी करू नहीं पाई। काहे हम पागल का नौटंकी करी? यह घर में तोहरो हक है। अरे, यह घर में हमार कैसा हक है? हम बनवाए है? अच्छा, तू नहीं बनवाए, तहार बिटिया बनवाई है, और तीनों बिटियों पे तहार हक नहीं है? तीनों तहार बिटिया हो कि नहीं? बाप कहाबो कि नहीं? पूरा दुनिया में समझवा कही। और जब खाली तोहरे तीन ठो बिटिया रही, तो उनका धन केकर भय? बापे का। वाह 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 रे नौटंकी, वाह वाह। ये तो कहो, हम आई परन। विशाल का आज रिजल्ट निकला रहा, आए रहन पूछे कि मने अच्छे नंबर से पास भय कि नहीं, और दयू का मन की कुल सुन लिहन। तोहरे दोनों जने हमें गिरावे में ना कौनो कोर कसर नहीं राखे। आज सब कुछ सच सच सामने आई गए। सामान उठाओ, अभी नहीं भरम निकल जाओ यहाँ से। एक चीज दोनों कान खोल के सुन लो, घर से ना निकलब, ना निकलब, ना निकलब, ना निकलब, ना निकलब। का जानत हो, यह घर में हमार हिस्सा नहीं है, यह घर में हमरो हिस्सा है। अरे, ये तो का कहत हो? यह घर में तहार कैसन हिस्सा है? बनाए ही हमार बिटिया। अच्छा, तुम्हें कुछ कायदा कानून मालूम है कि नहीं मालूम है? लड़ के कोर्ट कचहरी से ले लिया। तहार बिटिया बनवाई ही, तो बिटिया बाप का हक नहीं होता का? अरे, ये तो का कहत हो? हाँ, जौन कही तो सच कही तो सच के सिवा कुछ नहीं झूठ कही था। वैसे भी हम काहे बन बन फिरी ऐसा? हमरो पे हक है। हम चली जाए हुआ मैला कुचैला गंदा संदा रूम अब मिली, लैट्रिन बाथरूम सुद्धा ये ना, अब जो कल हम चली जाए तो परसों से पैसा मांगे लगी हैं कुल। यहाँ हमरा मौत से हमार पैसो बची और घर द्वार कुल हो जाए आपन। तोहरे खाली लड़की लड़की ही, हमार लड़को पाए जाए आसानी से, काहे से हो बाप। अरे बाप रे बाप, इतना पीठ पीछे छुरा भोंकत रहे तोहरे सब, आज ये पोल खुला। सुनो जी, चल के ना, चल के ही कोर्ट कचहरी दावा कर दिया जाए और लड़ो मुकदमा। देख लियो ना, आधा तहार हो गया तो कहो का। तू बाप हो, तोहार हक है। पूरा दुनिया, संसारवा, टोला मोहल्ला सब जानत है बाप हो। और नाहीं तो तू जाना, तोहार काम जाने। बिहाने से कहूँ रूम लेबो, परवे से रुपया माँगे लगिहैं कुल। और डर के मारे केहू के अभी घर छोड़े के नाहीं है, हक है, समझो? और वैसे भी किराएदार अगर मकान में ज्यादा दिन रह जाए तो उनका पूरा हक है, उस घर पे तुम दावा कर सकते हो। देखो, तू एक बार नाहीं, हमें दुइ दुइ बार घर से बेघर करे कोशिश किहू। एक बार हम जौने घर में ब्याह के आए रहन, जौने में हमरो रहा, वह घर से हमें बेघर किहू। अब हमरे लोग के मेहनत के कमाई के घर से बेघर करे चाहत हू। मम्मी, ये सब क्या कर रही हो? मम्मी, प्लीज, ये सब ना करो। बड़ी मम्मी को उनके घर का हक मत छीनिए। तू चुप रह। मम्मी, किसी का हक छीनने से हाय लगती है। तू भी तो मेरा हक छीना था, वो हाय कहाँ गई जब मेरे पैसे लेकर भागा था? मम्मी, मैं उसी एक्सपीरियंस से बोल रहा हूँ। मैं आपका पैसा लेकर भागा था तो मैं भोगा भी बहुत था, उसका दंड हमें मिला था। रहने दे बेटा, बोलने से कोई फायदा नहीं है। वैसे भी इनके किए का दंड इनको ऊपर वाले देंगे, वो भी सूद ब्याज सहित। बढ़िया ही। जानते हो, अब इनके ऊपर दबाव है। क्या दबाव है? काहे हम्मै इतना दबावे कोशिश करत हो? अरे, हम का तुम्हें दबाई था? तू जो तो इन्हें घर से निकालू, तोहार मर्द हुआँ, तो एक चीज गांठ बांध लियो, तुम्हें दुनिया नाहीं जिए दी ताना मार मार। और जहाँ तू अपने बिटियन का ब्याह करे हो, वहाँ सास लोग अलगे ताना मरिहैं। कुछ सास होती ताना मारे में बहुत आगे होती। और वैसे भी तोहरे बिटियन का ऐसे सास मिली ही, जब तक कहिहैं, "अरे, तेरी माँ तेरे बाप को ही घर से बाहर कर दी, क्या संस्कार है तुझमें, कैसा करेगी तू, वैसे ही तो करेगी तू।" वैसे भी छोटी की सास हमेशा तेरे बाप भाई है नहीं, तेरे बाप भाई है नहीं करती रहती हैं। और मझली वाली का तो देख ही रही हो। तुमसे बात करना बेकार है। हाँ तो जाओ। जानत हो, इनके ऊपर बहुत करियर दबाव है। ये तुम्हें अब निकार नाहीं सकत ही, चाहे जौन हो जाए। वैसे नाहीं इनका मुँह लटका है। नाहीं तो अब जौन बड़ी बड़ी आँख चढ़ाए भौंहा सिकोड़ के अब लड़ती। मम्मी, बिल्कुल नहीं ठीक कर रही हो। तू चला जा निगाह के सामने से, जा वहीं अपनी बड़ी मम्मी के आंचल में छिप के बैठ। जानते कुछ हो नहीं, अभी घर से बेघर कर दिया जाए तो कहोगे, "मम्मी, लैट्रिन बाथरूम बहुत गंदा है, कहाँ बैठे, कहाँ फ्रेश हों, मम्मी रूम नहीं सही है, मम्मी बेड नहीं सही है।" दुनिया नौटंकी करोगे। यहाँ आराम से पड़े हो अपने घर में, बहुत खराब लग रहा है तुमको। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा, मैं क्या करूं। वो भी आज अपने कानों से सुन ली, उनको भी तकलीफ हो गया। अरे, तुमको उनके ही तकलीफ दिखती है, हमारी तकलीफ नहीं दिखती है कि अभी यहाँ से खदेड़ दे, निकाल दे, तब अभी बाहर जाओगे और कितनी परेशानी हमें होगी। यहाँ मैं सुख से, आराम से इस घर में हूँ, तो तुम्हें बहुत बुरा लग रहा है। तुम हमको आराम देना चाहते ही नहीं हो। वो बात नहीं है, अभी तीनों बेटियां सुनेंगी तो यही कहेंगी कि इसी घर में तुम ही रहने को कही और वही लोग तुम्हारे साथ मम्मी ऐसा करते हैं, हमेशा कहने वाली बातें आ जाती हैं। डरो मत और ना टेंशन में रहो, पूरा हक है। क्या तुम बाप नहीं हो तीनों बेटियों के? हैं? तुम्हें नहीं पता है केकर बेटियां हो तीनों? चल के मुकदमा कर दो और केस लड़ो और ना आधा मिल गए तो हमार नाव बदल दियो। और इनके पास कमजोरी है, कर पइहैं कुछ नहीं। दो दो जगह बिटियन के ब्याह कर दी और दोनों बिटियन का सास कितनी लड़ाका ही, देखत हो। अब ये लोक लाज के डर से हमरे लोग कह रहे हैं, नहीं तो जानत ही कि हमरे बिटियन का ताना सुने परी कि हो देखो, ससुइये जुरते ताना मरिहैं कि तहार महतारी बपई निकाल दी। तब आखिर तोहरे लोग हो क्या कर? दुखी होकर यहाँ से वो चली गई। दुखी होकर? वो तुम्हें कम में दिख रही है। अरे, उसके जैसी चालाक औरत तो मैंने कहीं देखी ही नहीं। अब देखो आगे आगे होता है क्या। जैसे जैसे कह रही हूँ वैसे वैसे करते जाओ, देखना एक दिन ये घर तुम्हारा होगा। मम्मी, पापा ऐसे कैसे सोच सकते हैं हम लोगों के बारे में? अरे दीदी, आप तो ऐसे कह रही हैं कि पापा सोच ही नहीं सकते हैं। पापा क्यों नहीं सोच सकते हैं? जब पापा घर से बेघर कर सकते हैं बचपन में हम लोगों को, तो पापा इतना नहीं सोच सकते हैं? हाँ, ये भी बात सही है। लेकिन मम्मी, उस औरत की इतनी हिम्मत कैसे हुई कि मेरे ही घर से हम ही लोगों को निकालने के लिए कह रही है, कोर्ट कचहरी का दावा करेगी? इतने नाहीं बिटिया, कहा थी कि तोहरे बिटियन के यहाँ फोन करके कह दिया पाए कि अपने बपवे का खदेड़ दी, हमको बदनाम करेंगी। कह रही थी तुम्हारी दोनों बेटियों की सासू माँ जैसे सुनेंगी तैसे तुम्हारी बेटियों को घर से खदेड़ देंगी। कोई फर्क नहीं पड़ता मम्मी, खदेड़ दे हमारी सासू माँ हमको। बेटा, तुम्हारी सासू माँ उल्टे दिमाग की हैं, वो ज्यादा मेरी सौतन के ही बातों का विश्वास करेंगी। ये तो बात सही है छोटी, तो हमको कोई फर्क नहीं पड़ता। घर से निकालेंगी, इतने करेंगी ना, तो हम कहीं भी अलग रह लेंगे। दो रोटी बना बनाया पा रही हैं, घर से निकाल देंगी, पड़ी रहेंगी वैसे, अपने घाटा होगा उनका, दूसरों के बातों में आके अपना घर बर्बाद करेंगी अगर। और रही बात मम्मी, जितने आप डरेंगी उतने आपको लोग डरवाएंगे। ये तो बात सही है मम्मी, जितने डराबू उतने डरवाई सब। बेटा, हमरे कुछ समझ में ना आया, तो हम का करी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई कि हम फिर से उनके लोग का अपने घर में रह दिहन जौन। छोटी, कोर्ट कचहरी का दावा करेंगी तो सच में पापा का हिस्सा इस घर में हो जाएगा आराम से, क्योंकि बाप है ना। अब दीदी, इन सब मैटरों में आपसे ज्यादा कौन जानेगा। बिटिया, हमें तो लागत है तोहरे शादी ब्याह में ऐसा अड़चन पसरी है कि तोहार ब्याह में नहीं होए पाई। जब ऐसा लांछन लाग जाए, महतरिया बपा खदिया दे निकाल दे इस घर से, तो थूकी बहिनी सब। मम्मी, आपका पहले मना कइ गया रहा कि अब ना रखो, ना रखो, ना रखो, लेकिन आपके दिमाग तो ना काम किया रहा। एक बार धोखा खाई, दो बार धोखा खाई, धोखा धोखा खा रही हो, तब भी रखने के लिए तैयार हो गई। और पापा क्या क्या कहे? वो कुछ नहीं बोलत रहे, वो कुछ बोल पइहैं? खाली चुपचाप सुनत रहे गुटुर गुटुर। अरे वही बोली होंगी ज्यादा, जिस महारानी को हम लोग अपने घर में बिठा लिए। याद है दीदी वो दिन, जब तीनों बहनें रो रो कर कह रहे थे कि पापा मम्मी को पीट रहे हैं, प्लीज बचा लीजिए मेरी मम्मी को, जाइए छुड़वा दीजिए, तो क्या कही थी? कही तुम्हारी मम्मी उसी लायक है, पीटी जाए अच्छा है। हाँ बच्चा, ओकरे बाद कही कि इन्हें घर से निकाल देबो, तब्बा हम रहब कि तो ये रही है कि तो हम, बस तत्काल ही निकाल दी। तो ये कुल जब आ रहे लइके उन्हें कि हमको यहाँ रह लेने दो, हम घर से बेघर हो गए हैं, ये हो गए हैं, वो हो गए हैं, आगे बुलुर बुलुर रोए दिन तब पसीज गए। तो याद कर लिया करो ये कुल बतिया ना, जो तोर ऊपर भीजा है। सही बात है, अगर वह कुल बात ये याद कर लिया करें तो कुछ ना बिगड़े। अब जुरते जवाब दे दिया करें टर टर। बेटा, बीती बात तो जान के ना याद करी, अगर बीती बात याद करी ना तो अब तक मर गए होइत, इतना मजबूत ना रही। ये तो बात सही है छोटी, अगर मम्मी बीती बात सोचा करती ना, तब तक पचासन रोग इनके घेर लेत। बहुत ज्यादा सोचे वालिन के शुगर होइ जात है, किडनी खराब होइ जात है, बहुत स्ट्रेस में रहत ही, बहुत टेंशन लेत ही, बहुत मेहनत करत ही, पचासन बीमारी तेकरे घेर लेत है। सही बात है, इसीलिए तो दीदी डर लगता है कि मम्मी से हार्ड वर्क ना कराएं, जरूरत से ज्यादा मेहनत मम्मी करती हैं, जो इनके शरीर पे असर पड़ेगा, कोई ना कोई बीमारी इनको हो जाएगी अंदर अंदर, देख लेना चाहे। नींद भी पूरी नहीं लेती हो, ऊपर का कमरा उनको दे दी, अपना सिलाई करके मर रही हो दिन रात। हम लोग खर्चा देते हैं तो हम लोगों का पैसा नहीं खाओगी, लग रहा है जैसे आजे कन्यादान कइ दिए हो हमार कि हमारे हाथ का नाहीं खाबू। अरे छोटी का ना खाओ, मझली का ना खाओ, हमरे हाथ से तो अभी खाए पी सकत हो। मम्मी जरूरत से ज्यादा पतिव्रता ही ना, जरूरत से ज्यादा पतिव्रता ही, यही नाते तो अघात ही मम्मी। पति वति का उतना कदर करो जितना वह करा। नालायक मिल जाए तो उनके साथे नालायक बन जाओ। हम ना बन पाए बहिनी। फिलहाल मम्मी सुनो, अब एक चीज जान जाओ, अब कान खोल के सुन लो, अच्छे से सुन लो, विश्वास कतई न किहो। हाँ, छोटी सही कहा थी, अब बिल्कुल विश्वास ना किहो। हम तो एक बार नहीं हजार बार कहे हैं। मम्मी जान लो, दीदी का बीच शादी है, शादी अच्छे अच्छे निपट जाए दो, तब उनके लोग का खबर बाद में लई जाई। तब तक चुप रहो, कैसो अच्छे से शादी निपट जाए दो। यह समय झूम के शादी की तैयारी करो, बीच में बवाल बढ़ाओ जरूरत नहीं, रहे दो जब तक रहा चाहे। अभी रहिए बियाहवा भर उनके लोग। हाँ मम्मी, जो कुछ करना होगा ना, शादी के बाद किया जाएगा। वो जौन ही ना, वो जानबूझ के अड़ंगा फंसावत ही कि दीदी की शादी होए ना पावे और मुँह मा कालिख पोत उठे सबके। दीदी के ऊपर दाग लगा के रही है कि पता नहीं का होइगा इनके बिटिया के बियाह नहीं भए। बिटिया, हमें सबसे ज्यादा ये टेंशन है कि अगर ये कहि दिहीं तो ये शादी कट जाई, काहे से कि सास बड़ी बदजातिन ही। इतनी लड़ाका सास हुई कि वही मझली देखो कौन दशा भा है। मम्मी, सास से क्या लेना देना, लड़ाका ही तो किनारे रहे। इंसान तो अच्छा मिली, जेकरे साथे शादी होइ जाए तो अच्छा अगर मिल जाता समझदार, तो सास चाहे कितनो लड़ाका रहे, कुछ नहीं बाल बांका कर पइहैं। तो यह कुल का टेंशन ना लो, शादी नहीं कटी। हाँ मम्मी, यह कुल का बिल्कुल टेंशन ना लो, शादी नहीं कटे पाई। और रही बात, अगर हमरे लोग के सास के कान भरे के कोशिश की फोन द्वारा या खुद जाए के या कहूँ अजारी बाजारी मिल के, तो निकाल दे हमार सासू माँ, हमरे लोग का नहीं डर, हमरे लोग जी खाइ लेब, हमरे लोग के हाथ में हुनर है। ठीक है बिटिया, जैसन तोहरे लोग समझावत हो वैसे कर, बियाह भर चुप रहो सब। हाँ मम्मी।